तब और बतावा, तोहार भूसा उसा ढोवाई गवा? हाँ, कुल ढोवाई गवा हमार भूसा। और गेहुआ हुआ का करू कुल? धरे है बहिनी, का करब? हमार त भूसा वैसे पड़ा बाटे है, हमरे त गाय गोरू जनते ही हऊ बाहेन ना, सोचत रहे बेचै के, त अबे केहू ग्राहक मिलते ना है त बेची के के? जब ग्राहक के बोलाइबू तब आई। कहे रहे कइयो जने के, लेकिन एक्कौ जने ना। ए पतोहिया, सुने है त भूसा बेचत है का अपन? हाँ, देखो, हाँ? नाम ले शैतान हाजिर बेचते ही। कहाँ शैतान है? मतलब शैतान कुछ नहीं। घरे में आजकल बहुत मड़रात है। अच्छा, तू कैसन इतना हिलत है बुढ़ऊ? अरे का करी, बुढ़ाई सब कर है जानू। तख्तवा हिलत है। तख्तवा, तख्तवा, हमें देखा, हमहू हिलत है। अरे उ छोड़ा, एहर बतावा के तू बेचत हो, के बेचत है? हाँ? हाँ? हम बेचत है, हमार तो कहाँ है भूसवा? पहली बात तो तू हिला जी। का लुगवा में ले है इनका भूसवा खेतवा में है। चला, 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 दिखाई दे। अच्छा, दिखाई दे। हाँ, आवा, आवा, आवा। आवा बुढ़ऊ, देखा, इहे हऊ जितना ई कुल भूसा हमरा बाटे है, इहे अंतरा में ई बा, ई वाला मोटका हऊ, वाला पतिलका हऊ और ऊ वाला एकदम मोटका हऊ। अरे तो भूसा, भूसा दाम बोला पूरा के। एकर दाम ज्यादा बा और ई वाले के दाम कम बा, ओकर वाला और ज्यादा बाटे। देखा, ई मोटका है, फिर एसे मझिलका ई है, एकरे मझिलका उ, ओहर महीनका है। नाही, अरे, तो ओहर सबसे मोटका है। तू सब ई चार तरीके के बात हमें जिन बतियावा, पूरे के बतावा, केतना देई, 200-400-500 ले ले, दे दे। का? 400-500। 200-400-500? हाँ, तब केतना? 200-400-500 में तो बुढ़ऊ हमार खाली एक बोरी बेचाए। तो बोला, अच्छा बोला, बोला, केतना दाम लेबू, बोला। 5000 में हो जाए। 5000 में? ठीक है, ठीक है, 5000 दे देब। इनकर कहा ना समझत हा, 5000 में खाली इतना, हाँ। 10,000 के बीचे के, 4000 के पीछे के, जो हाँ। कितना भा। आगे और बीचे पीछे तू जिन बताओ जानू, तू मालिक हऊ के मालिक है, 5000 में बात हो गया तो तू जिन बिगाड़ा काम हमार। तू उनसे जिन झगड़ा करे, हाँ। 5000 के ई वाला हो जाए पूरा। देखा पतोहू, अबही के बदला जिन, देखा बात करू, पूरे के 5000, हाँ, 5000 में दे। हमार कहना अच्छा, ई बताओ, तू मालिक हऊ के है? मालिक ना है, जैसे गाँव है, अब हाँ, तब तू जिन बोला, तू आई हो। बतिया सुनबा। हाँ, बोला। मतलब कि हमार कहे के मतलब ई रहा कि जौन एक ही भुसवा ई पतिलका वाला जौन हौ, हाँ। ई 5000 के जाए। हाँ। और जौन ई बिचका वाला हौ, हाँ। मतलब ई थोड़ से मोट हौ गई, हाँ। बीच वाला एकदम पतील हौ। हाँ। त ई वाला 3000 में जाए। नाही सुना बहिनी, 10,000 कु वाला हौ, कोने वाला। अरे छोड़ा तू, हम 7000 देत है, चला पूरा, पूरा दे दे, हम जाए दे, 7000 रुपया दे देत है पूरा। 7000? हाँ, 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 सात। ए बुढ़ऊ, देखा मजाक मत करा, 7000 में हमार, ई अरे तो का हम मजाक करत है, तू सड़ुआइन थोड़ी ना हमार हौ, हम मजाक करब। ए, तू जा तो न, तू झूठे खड़ी है, तू जा। पहले हमार बात सुन। कहबे कि 18,000 में दे ना आवे, न कम न ज्यादा, हम जाते ही अब बाय। हाँ। 18,000 ले हाँ, हाँ, जाए। बुढ़ऊ सुना, 18,000 में अगर लेवे के हो तो पूरा ले सकत है, यहाँ से वहाँ तक देखा, अब ऐसे ज्यादा डिस्काउंट ना देबे। अरे उ का जाने, उ फालतू तोहे भड़काए से 7000 देत है, दे दे जानू। और ओकरे बाद देखा पहिले केतना 7000 में ना पड़े बुढ़ऊ। अरे केतना देखत हऊ, एकदम मोट भूसा हो। चला तोरे घरे बतियावत है, आवा, आवा घरे पहिले आवा, अच्छा, आवा। चला। हाँ, आवा। आवा। हे, एक काम करा, हे हमार बूढ़ा बाहिन, एनही से बतियाइला जौन बात करे के हो। अरे का हो बूढ़ा, तू आपन भूसवा बेचत हऊ का? हाँ, बेचत हऊ। ते एक काम करा, हे पतोहिया देखे से, कुल एक काम करा, 7000 रुपया ले ले, कुल दे दे भूसवा आपन। उ भूसवा 7000 में तोहे देखात हौ? हाँ। 20,000 के भूसा हौ। का बूढ़ा, इहे बतियावत हौ? भाई बच्ची, ये 5000 में कहे से देखा, उ तो तब मान ला हम 7000 कहे का से। जाने? हाँ? 5000 में? का जाने? हाँ। ए बुढ़ऊ, कैसे तू कहा था? 18,000 रुपया ओकर दाम लगाए हैं हम। भाई पतरकी आई, हड्डी हड्डी बिगाड़ के चली गई का? का कहा था, का? कुछ ना, अच्छा, कौनो बात ना हवे, चला, न तोहरे न हमरे, 10,000 रुपया दे देबे, बिहान आवत है गाड़ी लेके लदवाई ना। नहीं, 10,000 में ना पड़े ना, 20,000 के भूसा तो देखात ना हो गई। अरे, देखत है, तबे कहत है ना। सुना, 20,000 रुपया हमें पहले पता रहा, एक नाते 18,000 रुपया, 2,000 रुपया तो छोड़ दे। पहले 5000 कहू है। तो 5000 हम पतिल के भूसा कहे रहे, जौन महीन का भूसवा रहा। अरे, तो दुई तरीके के थोड़ी होत है, भूसवा एक ही होत है, का ओमा आधा अलग बेचबू, आधा अलग, आधा अलग बेचबू। मतलब, हाँ? जौन मोटका भूसा होत है ना, हाँ। तो भैंसियन जब खात हिन ना, हाँ। तो ऐसे ही हगत हिन। और जौन पतिलका रहत है, तो उ सही रहत है। का? अच्छा, चला, हम देख लेत हई, समझ लेत हई, तो आई बताई हम, ठीक ना? तो देख के तो आया ना। मतलब, समझ लेबे, अब तू महंगा बतावत हो बहुत ज्यादा, कहे 10,000 ले ले तू बतावत है, सस्ता ही बतावत है। और कतो जाबा ना तो इहे भुसवा तोहे 35 में, 30 हजार में देही। तब मान ला 18,000। चांदी ना हो गई, भूसा ही हो गई, अब सोना चांदी ना हो खाए वाली चीज ना, पेट ही तो भरत है ना। हाँ, तो ओके आदमी थोड़ी न खाइहै, जानवर ही खाइहै वो। तो जानवरन के पेट नाहीं होता है? अरे, का बताई जा, समझ लिया, लेवे क हो लिया, नाहीं तो बाकी तो हमेशा आवत है, नाहीं तो हम देख। चला, अच्छा, देखत है, हम बताई ना। हाँ, हम अगोरब ना बाकी। हाँ? बाकी यही तो हम बेच। अच्छा, चला, कौनो बात नहीं, तोहार ना, हमारा 12,000 रुपया ले ले, दे दे जानू। नहीं, 12,000 ना। कुल छोड़ा, 16,000 रुपया दे दे, बस, जाए तो बराबर हमरो बराबर। 12,000 ले ले, पतोहू झूठा है तू, 12,000 देत है हम ना। 12,000 ले। तू ही बैठा है। हम अपन भूसा बेच का आवत है 35,000 में। का? तब का हुए, हम कहा चली देखी तोहार बिचान कि ना, वो नहीं कहत रहे। अरे तोहार 35 ना, तोहार 52,000 के बेचाई जाए, तू ते जातू आई हो, तोहरे के नाते भाव बढ़ गए, इतना बताओ। 40,000 का बनकर हम बेचवाए, उहे हम कहा यार, हम तोहार भूसा बेचवाए, देखत है तू बैठे ही हा। 40,000। एक काम करा ना, जा तू 40,000 बेचवाई दे, हम ए नाही, सुना ए बुढ़ऊ। का? एहर आवा। का? हम कहे ना कि 16,000 रुपया दई दे, फिर जा तू। नाही, 16,000। 16। अब है, उतना ना मिले, और ना मिले तो का करबू? उससे ज्यादा ही मिले। 35,000 में हम बेच का आती, अब तोहार सब मर्जी भैया, हम तो जाती, हम तोहार ना बेचवाई, जा। अरे तू ना, जा, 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 तू तो एकदम पता नहीं कहाँ से आई। ना कतौ पहिए फेर अइबे करे, इनके गरज पड़े। ए पतोहू, तू समझदार लागत हो, चला 14,000 रुपया दे दे, ठीक ना? अब देखा बुढ़ऊ, एक को कम न करब, 1,000 रुपया कम करते, 15,000 रुपया दे दे, बाकी बात खत्म करे। 15,000? हाँ, 15,000 रुपया दे दे। चला, अच्छा, ठीक है, हम आवत है बिहान, पैसा लेके आइब और गाड़ी लदवा के लेके जाब ना। ठीक है। ठीक है, तब ठीक है। 15,000 में बेचत हो, तब तू, तोहई कुल देखू। हम ही देखब, 1 रुपया ले लेब, कुल तू ले लू, ठीक बा? अब ई जान लेना कि कैसो कैसो 15,000 में बेचाए जाता। जहाँ आवत रहे 6-7 हजार रुपया में रोज कहत रहे, 6-7 हजार रुपया देब, तहाँ तैयार हो गए रहू देवे। बिना हम ये सलाह कि जना मना करे है तो बेचू ना, ना बेच दे हो तू 6-7 हजार रुपया में। जा बेचो। जा बेचे।